का विधायक? कैसे होए, कौनो दिन अपना सब राजा बनब कि ना यार बेटवा? यहाँ तरीका काम धंधा करे होई ना पावत है, यहाँ गरीबी में कैसे झेला जाए, लड़के बच्चे कैसे तोका पढ़ाऊ लिखाऊ यार? अब पढ़ाई लिखाई के टेंशन होता है ना, इतना आगे कैसे चले? चली भिक्षा उच्छा मांगी, कहूँ मिल जाए भोजन व्यवस्था हो। चली देखी। राम भिक्षा दी। भिक्षा हाँ, बाबा जी। खुश रहा, खुश रहा बेटा, खुश रहा। बाबा जी, ऐसे गरीब का कैसे झेला जाए? ए, बाबा गरीब है का? हम सब बहुत गुनाह किए। बाबा भिक्षा मांगे आए रहे। बाबा भाई, हमारे कुछ ना बा, धन बा, ये सब बा, घर के माया ना कथा तई, हम सब अपन सब है। चला ठीक है, तो का यार फूल देता ही, और गरीबी दूर हो जाए, तो ये फूल हमका दे दे। ठीक है, ठीक है। अरे! बहुत गरीबी दूर हो जाए। बाबा गोड़ धर। पुत्रवती भव, जल्दी जल्दी तोरे बेटो हो जोड़वा। बहुत जल्दी लिया। चलते ही भोले बाबा लगे हैं, उनके लिए भाई का भाई, उनका अमीर बनावा, गरीब आदमी है हमारा चेला। प्रभु, हाँ। अरे प्रभु, हमारे एक चेला रहा, बहुत गरीब है, ओका अमीर बनावे का है। ओका देई सिर्फ लेबे नाहीं करत। भाई, ओका अमीर बनावा चाहे जैसे बनावा। कई परानी यहाँ? तीन परानी है। यहाँ पारी पारा तीन जने जौन मांगे सोना, चांदी, हीरा, जवाहरात, मोती, घर दुआर जौन पाया, हाँ। पारी पारा सबका दे दिया। ठीक है। लेकिन एक बार एक ही वरदान मिलेगा। ठीक है। जाओ, तथास्तु। ठीक है। चलते ही चलवा के अपने देखियो कहे कौन वरदान मांगत। हरि नारायण, हरि नारायण। चली देखी का गरीबी के कैसे के बता दे। हाँ चेला। हाँ बाबा जी, बहुत दिन बाद दिखाना। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। देख रे, उस दिन बाबा जी आए यहाँ तो तू दुनिया आएगा, ये मारा बहुत ज्यादा है, वो पहले गोड़ धर हमार। ना बियाहो न हमार। हाँ। हाँ, बतावा, का वरदान मांगले? एक वरदान मिले, कई दाई। बतावा, तीने जने वरदान के ले? हम ले। चला, ठीक है, का लेबे? लड़की 16 साल। चला, ठीक है, ये मस्त। मस्त। बन गया 16 साल की लड़की। जब नहीं भोले बाबा के लगे, अब देखिए, अब का होत है। भोले बाबा, आप चलवा के वरदान दे दे ही। हाँ, तो जा तीन बार कहे, तीन बार में वरदान दे। हाँ। वरदान दे दे ही एक की। अब जा जेका दे हो, ओकर बाद दूसरे के वरदान दे दीजिए आप। ठीक है। जो मांगेगा वही मिलेगा उसको। ठीक है। जाओ, ठीक है, चलते भोले बाबा। नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। चलो, ठीक है, का हाल चाल है सब? हाँ चेला, का हाल है? का बाबा जी, कौन वरदान दे है? अरे, जौन चार मांगलू है, वरदान दे है। चार जने रोज हमरे किहाँ आवत हैं, पर और दूसरे वरदान मांगे, का मांगे? अभी केरी हमको वरदान देबे का? हाँ, जब चाहो मांग ले। एका बुजरी के अभी केरी कुकुर बनाई दे। ठीक है, ये उम्र देखा हम चेला, कुतिया बन गया है। अब ऐश करो आप इनके साथ। भोले बाबा, भोले बाबा, चेले के वरदान दे दे। जा बे, और केहू बाकी है? अब एक मिला है। हाँ, तो वो जौन चीज मांगे, वो सब दे दे। चला, ठीक है, दे दे, दे ओका। चेलवा के अपने का हाल है। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। चेलवा के देखी का हाल है ओकर। हाँ चेला। हाँ बाबा जी। खुश रहा, खुश रहा। हमार परिवार जैसे रहा उसे कर दे बाबा। ठीक है, जैसे वरदान मांगे रहा उसे दे रहे। ठीक है, उसे हो जाए। भले फूल हमार दे दिया तो ओका दे दे। इतना दिन धीरे धीरे बेकार हो गया। चला, बेकार हो गया है तो और वरदान हम वापस के लिए नहीं, और वरदान वापस नाहीं होते। ठीक है, जैसे है वैसे हो जाए तो। जैसे रहा वैसे हो गया, जैसे पहले रहा। हाँ, चला ठीक है, ये बता तू। भीख मारा कहत रहे ना, 80 साल के बुढ़िया एक लौंडिया के खुशी भो, संतुष्ट भवा, तुम्हारे समझ में भीख मारा कहत रहे ना, ऐसे ना। भाई, कैसे दिन बोला? नहीं, कुकुर बनिन अच्छा भवा, चार जने आवत जात रहे। ठीक है, जा, जा, बैठो। चला, जैसे रहा, सब कुछ ऐसे हो गया, सब बढ़िया हो गया, चला। चला। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। बिन एको वरदान लेहन ना, सब वापस कइ देहन। तो क्या मेरी वचन सत्य हुई कि नहीं? हाँ, सत्य हुई। देहे लेबे ना भैन। इसीलिए तो मैं कह रहा हूँ ना कि तीनों प्राणी नहीं वरदान ले रहे हैं। मैं दे रहा हूँ, वो ले नहीं रहा है। आपने भी दिया। हाँ, हमने दे दिया, मैं देख लिया हमने। जाओ। हाँ। ठीक।